तुहूँ गजरिया ना खाई देबू। इहे है या नहीं है? अब तू नाई पिछुआरवा। का भय रे चमेलिया, का भय? इहे बाटे ना, आवा एहरियन। आ यह चार ठो गाजर रखे हन, तहूँ खाई ले, आ दौरी आओ। ए बड़की जीजी, ते बैठ के यहीं गाजर खा, गाजर, जाने कि नाई? कहलियो केकरे ऊपर भड़की बाटू, अब का होई गई दादा, का होई गई? जा हमार बड़की दीदी, तोका कुछ मालूमे नाई बाटे? चंपा बसंतिया जौन बाटी, अरे हमार प्यारी प्यारी भौजाई लोग जौन बाटी। अब काव कई दिही मन हरे, काव कई दिही बहिनी बताव तो? अरे काव कई दिही, ई पूछव काव नाई किही। अच्छा तो इहे बताई दे काव नाई किही। जा ये हमार दीदी, हम ई कहित बाटे कि चंपा बसंतिया खुलियवा देख लेबे, देख ना, त तहूँ शरमाई जाबे। अब काव कई दिही दूनो भौजाइये, काव कई दिही बताओ तही? छोट छोट कपड़ा पहिन के वन्हरे घूमत हई, आ तू यही बात टकराव, हमार बात टकराव, अहीं बैठ के खरगोशवन घतन ना, गाजर खाओ गाजर। ई का कहत बाटिउ तू? हमार दीदी जवन कहित बाटा सही कहित बाटा सही, जानू कि नाई? चलो तू, चलो हमरे संगरी, चलो देखो उन्हन का हालतिया, चलो। एतना छोट छोट कपड़ा पहिने ही कि का बताई दीदी, का बताई? ये हमार दीदी अब का बताई, देख के तुहू शरम के पानी पानी होई जाबू, जानू कि नाई? अरे बसंती भौजी के तनी भर बड़ो बाटे कपड़वा, लेकिन चंपा भौजी के देख लेबू त का बताई, का तोहरे मुँह से निकरी। चल, चल, हम देखावन के लोग कहाँ बाटी। आज वनके लोगन के मुआई दे, मुआई जिंदा छुअरब नाई। हाँ, नाही तौ, जतने ना बोला, वतने मूड़े पे चढ़ी जइहैं। हैं, कबो लड़िकन के जराई दीहैं, आगी में कुदाई दीहैं, कबो अपना बरियइहैं, कबो चीन चीन कपड़ा पहिनिहैं। मने ई कवन बात भय? रे दीदी, उ कुल त छुअर, यही ठंडिया में कीन कीन कपड़ा पहिने ही, उन्हन के ठंडी नहीं लागत है। और कहत हई, अरे बहिनी, का बताई, बड़ा गर्मी लागत है, बड़ा गर्मी लागत है। चल, चल, हमहू देखियो उनके लोग कहाँ बाटी। उनके लोगन के आज हम मार मार इज्जत बनाई देबै। भतारी काटा लोग बहुत अपने मन मनी के होय गए बाटी। ठीक बाटे दीदी, चल, चल दीदी, आज दोनों मिले मिल के उनके लोगन के सारा जाई, दोनों मिले मिल के। आज उनके लोगन के खैर नाई। राम दे बहिनी लोग, भैया लोग, अब आप सबसे हम कहै काव जाई, काव कहै जाई। कबो कबो हमें ऐसन लागत बाटे कि चंपा बसंतिया इंसान नाई होत रही, कौनो शैतान वैतान होत रही, डाइन वाइन। भतरा काटिन के एक कला नाई खतम होत कि दूसरा चालू होई जात है, चालू। आइत बाटे, या चंपा बसंती हमार नानी लोग, आइत बाटे, तोहरे लोग हमरे खानदानी के नाक कटाई दिहू, तोहरे लोगन से बड़ी गुनहगार त ई बुढ़िया बाटी, चचियवा जौन बाटी, ई कत्थुम ना बाटी, जैसे अपना हई, वैसे अपने बिटियन के संस्कार सिखाए हई, वैसे। जा हमारी दीदी, संस्कार नाम का वनन के अंदर में कौनो चीजिए ही नाई है, कौनो चीज। लुखिन हुअत रही भतार काटिन, लुखिन। लाल लाल गजर लाल लाल हो, लाल लाल। भौजी बाटी बड़की बहुतै कमाल हो, बहुतै कमाल। लाल लाल गजर लाल लाल हो, लाल लाल। भैया के लगे बटे ढेर कुल माल हो, ढेर कुल माल। हे सास पतोहा, सास पतोहा हो, का बात बाटे, आज दुनो जनी सट सट बैठी हयू, आय? सुलह कइ लिहा बाटी, सुलह का? का बात बाटे अम्मा, आज अपने पतोहिया के लगा सट के बैठी है ये? काल झगड़ा करत रहे, आज सट के बैठी है ये। का बात बाटे, कुछ समझ नहीं आवत हमरे। अरे यार, समझ का आई दीदी, का समझ आई? इनके दुनो जनी ना हई पलटू, एक बेरी इनके ओर, एक बेरी वनिके ओर। का चाहत हो हमार बिटिया लोग, का चाहत हो? अबहिन नंद के हाथे कूट गए बाटू, का चाहत हो मैया के हाथे कूटी जाई, कूट? अरे तोहरे लोगन का दिया हुआ कि का हुआ, हमेशा धुनियात रहत बाटे। देखा चंपा बसंती, हम तोहरा लोगन का कुछ नहीं बोली थे, तो तोहरा लोग हमें कुछ बोला ना, नहीं जानत नहीं है, बहुत बुरा हुई। का बुरा होई हमार भौजी? जब देखा तब बहुत बुरा होई, बहुत बुरा होई, बहुत बुरा होई। अरे होई का बुरा, हम नहीं समझ पाई त बाटे। चली जा, चली जा, हमरे आँखिया से दूर चली जा। हमरे आँखिया के सोझे भतार काटी नया बैठत हई। जहिया हम सोच ली त बाटे भगवान आज इन्हन का चेहरा ना देखे के नसीब हुए, तहिए, तहिए ढेर देखित बाटे इन्हन का चेहरवा, दियारा तक का। हे अम्मा, आइरू गैरू तो हुई नहीं, हुई तोर बिटिये, आज ते नहीं देखबे हमन के सकलिया, त किए देखी किए? सही बात बाटे, और केहू के देखे लायक बाटे नहीं सकलिया, सकल घतन सकल होते, त और उतान भय रहती तोहरे लोग, उदमादी रहती, उदमादी हरुआ खाते। देखा बड़की भौजी, हम तुहे कुछ नहीं बोली था, तो या क्या मतलब ही नहीं बाटे कि बोलबे ना करब। भौजी हो, अपने अम्मा से बतुआई था, बतुआई लिए दियो, फिर तोहार ओसरी लगाई त है। हाँ? बड़की जीजी, हे बड़की जीजी, बना भा हो खनवा, तो चली खरियनवा घूमी आवा जाए, चली जीजी। हाँ बड़की जीजी, घर में बैठा बैठा बोर होई जाइत बाटे। चला जीजी, चला कहूँ घूम घूम आवा जाए, टहर वहर आवा जाए। हाँ, दिन भर यही घर में बैठे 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 बोर होई जाइत है। देख अम्मा, देख, बिना तोसे पूछे, आ बिना तोसे पछुअरे तोर पतोहिए जात बाटी खरियाने घूमे। अब का बोलबे अम्मा, अब का ते बोलबे? हे भतारी काटिन, कम से कम हमार पतोहिए छोट छोट कपड़ा तो नहीं पहिनत ही तोन्हन घतन, हैं, हमार नाक तक नहीं कटावत है, कम से कम खरियनवे तो घूमे जइहैं, हैं? तोहरे लोग भतारी काटा लोग बहुत झगड़ा लगावे फसावे में नंबर वन बाटिउ ना, आग लगावे चाहत है आग सास पतोह के बीचे मा। जैसन ते समझ ले अम्मा, आग लगावे के समझ ले तो अगिए लगाइत बाटे, आ प्यार मोहब्बत बढ़ावे के समझ ले तो प्यार मोहब्बत बढ़ाइत बाटे। हाँ, ई तोरे समझे के ऊपर बाटे, समझे के। ए हमार बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सबसे कहे चाहित है, चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। अब चला जावा जाए, आगे की वीडियो देखा जाए। का सासू अम्मा, तू ऐरू गैरू नत्थू खैरू के बात सुनत बाटिउ, घर का मनइन के बात सुने के चाही त तू गैर के बात हमेशा सुनत रहत है। हाँ सासू अम्मा, सही कहत है हमार ललका जीजी, गैर के बात नहीं सुने के चाही। जे घर के मनई रहत है ओकर बात के अहमियत रहत, ओकरे बात के। हाँ, ऐरू गैरू नत्थू खैरू भुकाई दे, भुकाई एक किनारे कुकुरवन निहाइत। हाँ, जैसे आवारा कुकुर भूकत हइन, वैसे भुकाई दिया किनारे। हाँ, कौन फर्क पड़त बाटे उनके भूके न भूके। का कहियो तोहरे लोग? का कहियो हमरे आवारा कुकुर होई? आय, तोहरे लोग ऐसे बोल ढार बोल से, ई ना भुलाया घर के बिटिया होई बिटिया, जानू कि नाई? ए भौजी लोग आए, ए, तोहरे लोगन का जबान बहुत ज्यादा बढ़ गया बाटे। रुकी जाओ, रुक, अब अपने अम्मा के बताइत बाटे, रुकी जाओ। अब अपने अम्मा के संगरी संगरी अपने पापा के बताइत बाटे। तोहरे लोग हमें लतखुअर कहे बाटे, आवारा कुकुर कहे बाटे। तोहरे दोनों जनी के छोड़ब नाई हमरे आज। का गलत कहे बाटी है भौजाई लोग? का गलत कहे बाटी? अच्छे कहीं अच्छे। तोहरे लोग लतखुअर तो हइये है। आ कहा भौजी लोग, सुने बाटन आज ड्रेसिंग किहे रही, आज बहुत नीक नीक ड्रेस पहिने रही तोहरे लोग। ले दीदी, एक बलई हटा नाई कि दूसरा आए के फाट परा। हमरइन का संघरी ऐसन काहे हुअत बाटे? जरिया जाए बहिनी, हमहू नहीं समझ पाइत है, हमरइन का संघरी ऐसन काहे हुअत बाटे। एक मिलस निपटाओ ना, दूसरा एक तैयार रहत है लड़े खरती। का भया हमार पुष्पा चमेली बहिनी लोग, का भा हमार नंदरानी लोग, हे भतार कटा लोग भौजाई लोग, ई पूछो, ई पूछो का नाई भाई, तोहरे लोग सुने बाटे न आज नीक नीक ड्रेस पहिने रही, नीक नीक कपड़ा पहिन के जॉगिंग करत रही, जॉगिंग, का बात बाटे? बड़े बाप के बड़ी बिटिया बनत है यू, हैं? नुमाइश करत है, नुमाइश भतारी कटा लोग, लगाइत बाटे अब्बा भैया के लगे फोन लगाइत बाटे, आ तोहरे लोगन के जवन करतूत बाटे ना, अब्बा बढ़ाए चढ़े के बताइत है भैया के, ताकि तोहरे लोगन के देहिया कथरी कहि दिए। राम, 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 बहिनी लोग, तुहू बाटियो। मने झूठ बोले के चाही, झूठ नाई बोले के चाही, गुनाह बाटे, पाप लागी, पाप। हाँ, हमारे बहिनी लोग, पाप लागी। जे झूठ ऐसा तू बोलबू ना, तो जानत नाई हो, भगवान तुहसे नाराज होई जइहैं। अच्छा, हमन के पाप लागी, आ जौनी मेर का तोहरे लोग करमवा करत हई, तो नाई पाप लागत है। सही कही बहिनी, सही कही। इनका लोग सोचत हई कि खाली हमरे सही बाटन हमरे, बाकी घरा भर पापी हईन, पापी। हमार बहिनी, इनके लोगन के समझावत समझावत हम गयन कचाए। हाँ, नाही तब अब हमरे बस की बात नहीं बाटे। आ तोहरा ही दुनो जनी के ऊपर छोड़े बाटन, इनके लोगन के समझावा जियरा कहे, ना समझा पाओ तो ना समझावा, जौन मना कहे तवन कराओ। हाँ पुष्पा चमेली, चाहे मारा चाहे गरियावा, जौन मना कहे तवन करा बहिनी लोग, तोहरा ही लोग। देख अम्मा, देख अंधारा हमरे नंदियन का भड़कावत हईन, तो नहीं बोलबे, नहीं बोलबे कुछ, आय? ते का बोलबे अम्मा, तोरा त मुंह में बाघी परी जात बाटे। ते बोल ना, हले यह गाजर लई ले, खाई ले, खाए, यह किनारे खा, आ पड़ी रहो। बस ही भौजैयन वाली, ही भौजैयन वाली, कबा कदार तक कई दे बिटियवन वाली। अरे दोनों जनी समार जियरा गा बाटे जरी, तोहरे लोग अपने ही हमें नाई सुधरे वाली बाटू। चाहत ही चाहत जब तक पिटाई ना होए तोहरे लोग का, तब तक नाई सुधरबू। जा हमार सासू माँ पिटाई के बात करत हई, यानी कई लोग ना पिटे के बाद ना सुधरी हैं। पता नाई कवने माटी के बनी ही। ये हमार भौजी लोग, तोहरा लोग फिकिर तनिका न करव। इनका लोगन का ना सोझ करे गारंटी हम्मन का है, हम्मन का है। इनका लोगन का हम छोड़ब नाई आज। आ तोहरे लोग, तोहरे लोग हमरे भैया का मीठी मीठी बात बोल बोल फंसाई लिहे हु, बहकाई लिहे हयू। हमार भाईवे पता नाई कवन जाल हमरे भाईवन के ऊपर चलाई दिहे हई। नैना से बाड़ मारत ही भतारी कटल लोग। आज तोहरे लोगन के हुए आँख फोर फोर देबे, रुकी जाओ। हे दीदी, फोरब ना, फोरब ना, आँखिया निकाल के गोटी खेलब गोटी। हैं।